मोरा मन लागा अनारदाना, सैया मोरा मन लागा अनारदाना। अनारदाना हो अंगूरदाना, सैया मोरा मन लागा अनारदाना। पूड़ी कचौड़ी कई जेवना बनायो, पूड़ी कचौड़ी कई जेवना बनायो। अरे जियवई का मना नहीं करई खाना, सैया मोरा मन लागा अनारदाना। जियवई का मना नहीं करई खाना, सैया मोरा मन लागा अनारदाना। ओ सैया मोरा मन लागा अनारदाना। अम्मा, माई। अरे का भा बेटउआ, का भा, काहे के रोवत है तैं? ए माई, हम सब जने साथे खेलत रहे ना, सब जने हमका ताना मारत है। के ताना मारत है बेटवा तुमका? के? का कहत है? ए अम्मा, हमका सब जने हरदम चिढ़ावा करत है। कहत है इनके बियाह ना होए, रड़ुआ हुए, रड़ुआ। आहि रे मोरी मैया, आहि रे मोरे बापा, कवन दहिजरा पूत कहत रहा? हमरे साथे जेतना जने पढ़त रहे गाँव के लौंडे माई, सब जने हमका चिढ़ावत है। सब जने कहिए हमरे सबके बियाह होइगा, हमरे सबके एक एक दू दू ठे लड़िका होइगे, इनके सरऊ गाड़ी मेहंदी ना लागे। अरे माई, हम काव करी? कहा दिया बेटवा, कहा दिया दहिजरा पूतन का, हैं? अरे बेटवा, अगर हम चाही ना, तो ऐसे चुटकी बजाए के तोहार बियाह अब्बे हम कराई दी। तो माई काहे ना हमार बियाहवा कराई देती, सब हमका चिढ़ावत है। अरे बेटवा, इतना मेहनत से तुहे पढ़ावत लिखावत है, सोचत है पढ़ लिख के बढ़िया नौकरी पाई जा, बाबू बन जा, साहब बन जा, बड़का अफसर बन जा, तब एक से एक लड़की मिली है भैया, तुमका लाइन लाग रहे, लाइन लड़कियन का। नहीं माई, हमें नौकरी वोकरी नहीं करे के बा। हाँ, इतना ढेर के खेत बारी बाटे, इतना बड़ा बड़ा घर दुआर बाटे, हम नौकरी करे चला जाब त हियाँ के रही? अरे बेटवा, सब होइ जाए, जब नौकरिया पाई जाबा ना, तो नौकरिया कर लेबा, खेत बारी देख लेबा। नहीं माई, हमार बियाह करा, हम ना जानी था। अरे बेटवा, का तेनहन लफंगवन के बाती मा आई गए, हैं? उन्हन का कहा दी जवन कहत हुए, तैं अपने पढ़ाई लिखाई ध्यान कर, अपने भविष्य पे, अपने करियर पे। देखत तो हई, तोहरे समौरी का लड़िका है कि जवन पढ़त लिखत है, कुछ तैयारी सैयारी करत है आगे बढ़े के, सब उहे बियाह कई के दुई दुई तीन तीन ठो लड़िका होई ली, आ उहे झोरा लइके मजूरी करे जात है रोज। अगर वही सब जने कि ना तुहू मजूरी धतूरी करे को, तब कई दी बियाह। तू दुई चार ठो लड़िका होई लिया, ई मजूरी करा, रह दिया पढ़ाई लिखाई का। हाँ माई, हमका मजूरी धतूरी करे के बा, लेकिन हमार बियाह कराओ, हाँ। बढ़िया हमारो बियाह कई दिया, हमारो मेहरारू आई जाए, हम जाई खेते में काम करी, त हमार मेहरारू हमरी ताई खाना पानी कुल मूड़े धई के लइके जाए, और बढ़िया बियना हाँके, हम बैठ के खाई। केतना आनंद आए माई, तहूँ का जनी का नौकरी सौकरी के चक्कर में परी है। देखत है सुखे का चाचा का बार बार कुल पाकि गवा, आ यही नौकरी के चक्कर में बैठा है, न नौकरी लागत बा, न बियाह करत है, बुढ़ाई जात है खाली। माई, हमारो बियाह कई दे जल्दी, और बाकी हम कुछ ना जानी था। वैसे बहिनी, बेटवा हमार सही कहत बा, उमर समय होई गा बाटे, बियाहवा कई दी, पतोहिया आवे बहिनी, दू रोटी बनावे, हमहू प्रेम से बैठ के खाई, चूल्हा चौका से छुट्टी पाई। हाँ, पढ़ाई लिखाई का बा बहिनी, बियाहवा बादो पढ़ाई कई सकत है, अपन तैयारी करत रही है, अपन खेती बाड़ी संभारत रही है। अच्छा ठीक बा बेटवा, तू चिंता जिन करा, चला खाना वाना खाई लिया, अब्बे हम जाब अगुआ के लगे बात कई के आउब, कहूँ बढ़िया लड़की होए तो बताइए, तो बियाहवा तोहार कई दिया। ठीक बा माई। लाओ चली जाई बहिनी अगुआ खिया, वहीं अगुआ होइहैं, नहीं कहूँ चला जइहैं त मिलबो न करिहैं। अरे भैया हया हो। कहा चाची, का हुए? ए भैया, सुने है तू लड़की लड़का के देखवारी करवावत है। हाँ, हाँ चाची, सही सुने है, कराई थी तो। तो भैया, हमरे लड़िकवा ताईं एकाध ठो कौनो बढ़िया लड़की हेर के बताउत्या, जल्दी बियाहवा करे के बा। अच्छा, तो कैसन बा आपके लड़कवा? केतना पढ़े लिखे बा? घर दुआर आपके केस बा? कुल डिटेल हमका बतावा, तब वही लागे बताई। पढ़े लिखे तो भैया बेटवा हमार बहुत पढ़े बा, अबहीं पढ़तई बा। ये नौकरी सौकरी तैयारी करत है, भगवान कहूँ फुराई जइहैं, त की जान कहूँ लागी जाए नौकरिया। अच्छा, तो मतलब लड़की पढ़ी लिखी चाही? अरे नाही भैया, कौनो जरूरी नाही ना कि ढेर पढ़ी लिखी लड़की रहे, कमो पढ़े लिखे रहे ना तबो चले। काव करे इनका बा, खाने बनावे के रहे, बर्तने मांजे के रहे, का हुआँ हमरे खिया कंप्यूटर चलावे के बा उनका। अब भैया खेते बाड़ी के, जर जमीनी के हमरे कमी नाई ना। 25 बीघा खेत डंडवा पे बा, 5 बीघा जरियम बा, और 5 बीघा के बगिया अलगे बा, 2 बीघा के बगिया अलग बा। और भैया घर दुआर हमरे आदमी इतना बनवाए देहे हैं कि चाहे आधे गाँव के मनई हमरे घर में आके रह जाए तो कमी न पड़े। तो मतलब आपके इतना जर जमीन प्रॉपर्टी बाटे, तो कुछ मांगो जाँच बाय? नाही भैया, मांग जाँच हमें कुछ नाही चाही, भगवान का दिया हमरे सब कुछ बा, खाली लड़की बढ़िया मिली जाए बस। अच्छा, तो कैसा लड़की चाही आपका? तनी हमका कंफर्म बताए दिए, तो वही हिसाब से हम देख लेबै। भैया, लड़की तो हमका बहुत हाही फाही नाही चाही, लड़की जवन रहे तवन ठीक ठाक रहे, मने हाथ, गोड़, नकुना, कान, मुँह, ये कुल भैया सही सलामत रहे। और न देखे में ज्यादा गोरहर रहे, न ज्यादा करिया रहे, बाकी भैया साँवर रहे तो चले। एकरे अलावा भैया घर का काम काज करे जानती रहे, तौने दुई कवर आवे हमरे सबका बनाए खवावे और प्रेम से हमरे सबसे बोले, इज्जत से रहे और हमरे सबका इज्जत से रहे दिए। बस इतना चाही भैया हमका। चला फिर ठीक बा चाची, केहू आए अपने लड़की के ताई लड़का हेरे, तो हम आपका सूचना दियब। ठीक बा भैया, तिनची बढ़िया से जांच पड़ताल कइके कराया। अरे, अब हम जब बियाह करावत हई तो हम कौनो दिक्कत ना समझिब। आज तक जितना बियाह हम कराए हई, सब एकदम सक्सेस बाटे। अहिया अगुआ भैया, तू चिंता जिन किहा, बियाहवा करावा हमरे बेटउआ के बढ़िया लड़की से, हम तुहे बढ़िया नियग चार देबै। हाँ, चाहे डेग लइ लिहा और चाहे एक ठो पितरी खंडा लइ लिहा। और लड़की कुंवारी वाले जवन दइहे तवन पउबे करबा। चला फिर ठीक बा, जब बढ़िया लड़की केहू बात चलाए तो हम बताउब आपका। तब हम चलत हई भैया, जैसे होए तैसे हमका फोन कइके बताया। हाँ, हाँ, चला, चला। का रे दखिनाही, अगुआ यहाँ नाई घरा का? नहीं जीजी, घरम होइहैं। का रे दखिनाही, ई बताओ, लइके तो आए है ते अगुआ के लगा, पता नाई हमरे बिटियावा जोगे बढ़िया लड़का हेर के बताए पावे कि ना बताए पावे, ना कहूँ उल्टा सीधा लड़का देखाए के लइ जाए के हमरे बिटियावा के जिंदगिया खराब कइ दिए। अरे जा बड़की जीजी, जब तुहूँ जवन बात किहो। अरे जीजी, एतने बड़े एरिया के जाना माना अगुआ है, जेके बियाह एक दाईं कराए दिया थे ना, तो 27 जनम ले नाई छूटत। का रे दखिनाही, सात जनम ले तो सुने रहन है कि साथ निभाई जात है, ई 27 जनम तक ले के साथ निभावत है। आई हाँ बहिनी, हमरे सबका जवन मनसेधू मिल गए हैं दहिजरा पूते कि एक्को जनम में नाई निभाई मिलत बा, और 27 जनम ले का जानी कैसे के निभाई पाए दादा। अरे तो बिट्टी, ई नाई जानतिउ कि जब मन कइ मनई मिल जात है, तब उनके साथे सात जनम नाई, 100 जनम ले रहे के मन कहत है। हाँ दखिनहा बहिनी, ई बतिया तो एकदम 100% सही कहिउ। हाँ तो जीजी, अगुआ बहुत बढ़िया है, जेके बियाह करावत है, वके फिर जिंदगी साथ नाई छूटत। चला बहिनी, फिर अगुआ से कहि दी, हमरे बिटिया के ताई ऐसे कौनो बढ़िया लड़का हेर दिए, तौने हमार बिटिया जइहा ले रहे, सुखी रहे। हे जीजी, गोहरावा एक दाईं, घरम होइहैं तब निकरबे करिहैं अगुआ। अरे अगुआ भैया, हया हो घरमा? का बा चाची? का रे दखिनाही, हम तो अगुआ के बलायन है, लागत बा अगुआ के बेटउआ निकरि आवा। अरे नाही बड़की जीजी, ई अगुआ के बेटवा ना हुए, ये नहीं हुए अगुआ। तो का रे दखिनाही, यनका और कौनो काम धंधा नाई मिला बहिनी? अबहीं यही उमर पे ये अगुआई पछुआई करे लागी। अरे त जीजी, काम त काम, एमा उमर से का मतलब बा? हाँ बहिनी, इहो बतिया सही कहती है। अरे चाची लोग, बैठत जा, बैठा, बतावा केथुक ताई बलाई हू। एस बा ना भैया कि हमार बिटिया बा एक ठो, वही के बियाह करे के बाटे, तो कहूँ लड़िका वड़िका हुए तो बतौते। लड़िका? हाँ, लड़िका तो बा, लेकिन पहिले ई बतावा, लड़की आपका बा कैसे? देखे दाखम कैसे बा, पढ़ाई लिखाई केतनी बा? भैया, पढ़ाई लिखाई में कमी नाई ना, ग्रेजुएशन करे हैं और अबहीं पढ़े चाहती हैं। और देखे सुनम कैसे हैं? देखे भैया, अपन न ज्यादा गोरहर बा हमार बिटिया, न सांवरी बाटे, पक के पानी के बा एकदम। और बार बार करिहाई ले बाटे। और लंबाई उम्बाई केतनी बा? यस बा भैया, लंबाई तो हमरे बिटिया के बाय पूरा हरे, काहे से अपने पापा के लंबाई पाए बा, हमार नाई पाए बाटे, तो पातरी पातरी लंबी के बा भैया। अच्छा, अच्छा, ठीक बा फिर। तो भैया, कहूँ बढ़िया लड़िका हुए, पढ़ा लिखा, संस्कारी और जेकर घर परिवार बढ़िया रहे, मने झगड़ालू सास तो ना रहे भैया और न झगड़ालू नंदी रहे, बाकी सब चले। अरे चाची, केहू के सास नंदी ठीक नाई रहतीन, उ तो अपने ऊपर डिपेंड करत है कि केकरे साथे कैसे रहे के बा। हाँ भैया, मने बतिया तो तू सही कहत है। देखा भैया, लड़िका सही बताया, लेन देन के जवन बात हुए ओका मुँह पे कहा, जौने लायक हमरे सब रहब तवन दियब। वैसे चाची, एक लड़का के रिश्ता हमरे लगे आए बाटे, घर परिवार बढ़िया बा और जगह जमींदारी पूरा हरे बा, लड़िकौ ठीक ठाक बा, 25 बीघा खेत बा, बगिया बीरऊ बा, घर दुआर बढ़िया बना बा, पक्का दुई तल्ला के, और जर जमींदारी खूब ढेर बाटे। ओकरे अलावा लड़का अबहीं पढ़ते बा। तो हाँ भैया, इतना तो बहुत बाटे, ऐसा लड़िका चाहबे करी। अरे दखिनाही, जब ओकरे 25 बीघा खेत बा और 5-5 बीघा के बगिया बीरो बाटे, घर दुआर दू दू तल्ला बना बा, तो वैसे मांगबो तो करिहैं, मांगो जाँच होए बहिनी। अगर फोर व्हीलर मांग लेइहैं ना बहिनी, हवाई जहाज मांग लेइहैं, तो कहाँ से हम दे पाउब? नाही चाची, ऐसन बात ही नाही ना। दान दहेज का मांग नाही ना उनके खिया, बस खाली यह कहे हैं कि लड़की सही रहे के चाही, परफेक्ट, सऊर संस्कार वान रहे, पढ़ी लिखी रहे और सभ्य रहे, बस और कुछ नाही चाही। अरे भैया, तब तो बढ़िया बाटे। और हमरे लड़की में कौनो प्रकार के कमी नाई ना भैया, पढ़ाई लिखाई, सिलाई कढ़ाई बुनाई सब चीज में एकदम परफेक्ट। खाना वाना इतना टपाका बनावत भैया कि जे खाना का खाए, प्लेटे खाई जाए। चला फिर ठीक बाटे, लड़का के मम्मी के लगे अब्बे हम फोन कइ दियब, और बिहान आपके घरे लइके आउब, आपन लड़की देखाई दियो, लड़की लड़का एक दूसरे के देख लिए, पसंदी पसंदा कइ लिए, ओकरे बाद कइ दिया बियाह। ठीक बा भैया, बिहान लइके आए, हमरे सब तैयारी किहे रहब। अच्छा भैया, अब हमरे सब चलत हई, अब बिहान जब निकरे लाग्या, तब हमरे लगे फोन कइ दिहा। ठीक बा चाची, हम फोन कइके बताउब आपका 2-3 घंटा पहिले। तो अगुआ भैया खाना वाना बनाई दे है, और चल के खाई लिया जा दुई कवर, तब वही लागे लड़किया देखाई दी। अरे बहिनी, इतना बहुत खातिरदारी कइ दिहो, अब लावा लड़किया देखाई दिया। जा दखिना बहिनी, बिट्टी के बुलाई लावा। का रे पतोहिया, लड़िकवा से ज्यादा तो लड़िकवा के बपवा ही हीरो बना बा। अब कहाँ लड़िकवा के बपवा आए बा बूढ़ा? तो ई के हुए बैठा बा बिचवा में चश्मा लगाई के? अरे बूढ़ा, उहे तो हुए लड़िकवा, अकवा तो अगुआ हुए। अच्छा अच्छा, हम तो जानी बगलिया वाला लड़िकवा हुए। आवा बिटिया, आवा, आवा। देख लिया भैया, बिटिया हमार आई गई बाटे, और जौन पूछे जाँचे क होए, आपन पूछे जाँचे लिया। अरे बप्पा रे बप्पा, यतनी सुंदर लड़की, धत तेरी की। अरे सरवा, देखवरिया के पहिले एक्को दाईं हम तो देखबे ना किहन कि लावा लड़किया देख ली। अगर हम देख लिए होइत तो हम इन्हन का कतई ना देखाइत लड़की। हम रड़ुआ मनई, अबहीं शादी बियाह हमरउ नाई भवा बा। और ऐसनइ लड़की हम हियरत रहन। बहुत लड़की के देखवारी करवायन और बहुत शादी करवायन हम, लेकिन आज तकले इतनी सुंदर लड़की, इतनी सुशील लड़की कहूँ हम देखे नाई रहन। बाप रे बाप, ई तो एकदम जैसे इंदर का परी। काश अगर एसे हमार बियाह होइ जात, त केतना बढ़िया जोड़ी बनत। एकरे सारे टसमहवा पगले घोचुआ के साथे एके त जिंदगी बर्बाद होइ जाए। आए रहन हम देखवारी करवावे, लेकिन लड़की हमका पसंद आइ गए बा। अब हम चाहे जवन होइ जाए, अब एसे तो हम एके बियाह होए न दियब, बियाह तो एसे हम ही करब। पूछ लिया बहिनी, जवन कुछ हमरे बिटिया से पूछे के होए, नाहीं बाद में ई ना कहू कि हम ई ना पूछे रहन, ऊ ना पूछे रहन। हाँ, खटका वाला काम ना रहे। हाँ भाई, लड़की पसंद हुए तब आपन पूछ लिया जवन कुछ पूछे के होए। का रे भैया, लड़किया तैका पसंद बा? हाँ माई, लड़की तो हमका एकदम पसंद बा, तुरंत हाँ कह दे बियाह के ताईं, हम यही लड़की से बियाह करब। अब लड़की हमका पसंद बा माई, बाकी चाहे कुछ एका करे आवत जात रहे चाहे ना आवत जात रहे, हम बियाह यही से करब। हाँ बेटवा, लड़की तो हमहू बहुत अच्छी लागत बा, लेकिन रुका रहा, कुछ पूछ ली, देखी खाना वाना बनावे जानत है कि नाहीं। अच्छा ई बतावा बिटिया, केतना पढ़े लिखे है? अरे बहिनी, का पहुँचते मास्टराइन बनाबू का हमरे नतिनिया का? अरे माई, ई कैसन बुढ़िया उल्टा बोलत बा? हाँ भैया, वह तो हमरे ना समझे में आवत बा। अरे नहीं माता जी, उल्टा नाई बोलती है दादी, उनके कहे के मतलब कि लड़की पढ़ी लिखी संस्कारी बाय। अच्छा अच्छा, अब समझन भैया। और पैसा कौड़ी वाली हइये है चाची, दुनिया भर के जगह जमींदारी तोहरे हइये बा। अब मान लिया बिहान का स्कूल फिस्कूल खोलाए दिहु नर्सरी, तो तोहार पतोहिया मास्टराइन बन के संभारी ले, ये इनके कहे का मतलब हुए। अच्छा, हाँ भैया, तब तो ठीक बा। अच्छा ठीक बा माई, और कुछ पूछे के होए पूछ ले। देख खाना वाना बनावे जानत हिन कि नाय? तो कहो बिटिया, खाना वाना बनाई लिया थिउ? अरे समधिन, खाना वाना बनावे तो बड़े चरफरे पूछती है। का हमरे बिटिया के बावर्ची बनवैया है का, कि होटल वोटल खोलवैया है? काहे माई, जौने पूछा जात बा तौने एनहन उल्टे बोलत हैं। कहो अगुआ भैया, ये सब पगल आइ गए हैं का? जवन कुछ पूछत है उल्टे सीधा बोलत हैं। अरे नाही, उल्टा नाय बोलत हईन। उनके कहे के मतलब कि जैसे पैसा वाली हइये है उ, अबे मान लिया कभो होटल वोटल खोलवाई दिया 10-20 लाख लगाई के, तो होटल वोटल चलावे के ताई बढ़िया मनई चाहबे करी, मैनेजर वैनेजर। तो अगर पतोहिया पढ़ी लिखी बाटे, खाना वाना कुल बनावे जानबे करत है, तो अपन तोहार होटल सोटल कुल संभाल ले। ई इनके कहे के मतलब हुए। अच्छा अच्छा भैया, हम ना समझ पायन। हाँ, हाँ बहिनी, हमार बिटिया पढ़ी लिख के एकदम एक्सपर्ट बाटे, चाहे होटल खोलाई दियो, चाहे स्कूल खोलाई दियो, कुल हमार बिटिया संभारी ले। कहो अगुआ भइया, बुढ़िया जब एतना तेज बाटे, जवन कुछ पूछत है सब एकदम उल्टे बोलत बा, कहूँ बिटियवा ना ऐसे हुए। अरे नाही चाची, ऐसन बात ही नाई ना। इनके सबके कहे के मतलब कि लड़किया पढ़ी लिखी संस्कारी बा, और अबहीं पढ़े लिखे के उमर बा ओके, अबहीं 21-22 साल का बा, तो अबहीं पढ़ी लिख के तोहरे सब अपने घरे ले जाबा, पढ़ाई लिखाई के, चाहे जवन करावे चाहबा, उ अपन कई ले, नौकरी सौकरी, चाहे नौकरी करवायु, चाहे बिजनेस करायु, चाहे जवन करबू, सब कई ले, सब तोहार घर दुआर, जगह जिम्मेदारी और बिजनेस सब संभारी ले। त का रे माई, एकर मतलब ये सब जवन कहत है, सही है कहत है, खाली अपने सबके समझे में फर्क परत बा। हाँ बेटवा, सही कहत है, लड़की तो नंबर वन ही बाटे, आ हमका बहुत पसंद बा। हमहू को माई, हमहू को लड़की बहुत अच्छी लागत बा। अच्छा सुन माई, तनी पूछ ले कि ब्यूटी व्यूटी पार्लर करे जानत है कि नाय? हाँ, हाँ, रह जा, पूछत है। त कहो बिट्टी, ब्यूटी व्यूटी पार्लर सीखे हयू? मेकअप वेकअप कइ लिया थू कि नाय? हाँ बहिनी, ऐसे ही बिना बरौनी वरौनी उखाड़े मनई चलत नाय, त वही के मारा पूछत है। कहो समधिन, का तोहरे घर में सब करिया बानर है का? पहुँचते भर में हमरे बिटिया से मेकअप करउबू। अरे बापा रे बापा, ये बुढ़िया तो जवन जवन जवाब दियत बा भइया। अरे माई, कुल छोड़ हटाओ, एक सवाल और पूछ ले अंतिम, ओकरे बाद कुछ पूछे उछे ना। पूछ ले, सिलाई उलाई करे जानत है कि नाय? हाँ, हाँ भइया, रह जा, पूछत है। कहो बिट्टी, सिलाई उलाई करे जानत ही कि नाय? कहो समधिन, ई बतावा कि तू ज्यादा चपर चपर बोलत हू का बिटिया पतोहुन का? तोहार मुँह सिए के परे? हाँ? कहो अगुआ भइया, कैसन ये सब उल्टा उल्टा बोलत हैं? अरे चाची, तू कुल छोड़ा, उनके सबके बात तू ना समझ पउबू, लेकिन हम समझत हई। उनके सब जवन कहत हईन, गलत बात नाय कहत हईन, एकदम सही कहत हईन, खाली तोहरे समझे में फेर बाटे। ये सब छोड़ा हटावा, ई बतावा कि लड़किया तोहरे सबका पसंद बा कि नाय? हे माई, माई रे, हमका लड़की एकदम बहुत पसंद बा। हे भगवान, यक्कौ दाईं ई घोचुआ कहि दियत कि लड़की हमका नाय पसंद बा, तब तब हमार काम बनि जात। त कहो का कहत हा, लड़की पसंद बा? हाँ, हाँ, अगुआ भाई, लड़की हमका एकदम पसंद बा। हे अगुआ भइया, एक दाईं लड़किया का हमरे लड़का के बगलिया खड़ा करते, देखित हम कि दोनों के जोड़िया कैसे बा। का बताई, हमरे त एकदम अभाग्य घेरे रहा कि जवन हम अपना बिना लड़की देखे इनका ससुरवा के ताई लाया देखावे का। अरे जोड़ी त हमरे साथे यही लड़की का अच्छी बाटे। का अगुआ भइया, बतावा जोड़ी ठीक बा? अरे देखत नाय है चाची, जोड़ी एकदम परफेक्ट बा। ये खड़ा हो बेटवा, अब देखा अगुआ, जोड़ी परफेक्ट बा कि नाय? अब देखा जोड़ी अगुआ, अब बढ़िया बा कि नाय? जोड़ी त हमरे साथे परफेक्ट रही, या काई बनरा सारे के साथे बिल्कुल भी नाय जोड़ी जमती बा। का अगुआ भइया, का कहत हा? हाँ, हाँ, हाँ चाची, ठीक है, ठाक बा। चल ठीक बा माई, त इन्हीं के साथे हमार बियाह कराई दे। कहो ई बतावा, तुहका हम पसंद हई? हे भगवान, कहि दिए कि नाय पसंद है त बहुत बढ़िया रहा। पसंद है। तुहू हमका बहुत पसंद है। हे माई, कहती ते हम इनसे अकेले में थोर थार बतलाई लीती। हाँ? अरे का अकेले में बतलाई लिया बा, लड़की पसंद बा त बात खतम। अब दिन भर जवन धरे खोए धई लिया, चल अपने अपने घरे। हाँ भइया, अगुआ सही कहत है, जब सब कुछ पसंदी पसंद बा त का जरूरी बा बतलाई का? हाँ माई, उ तो तोर बतिया हम मानत हई, लेकिन एक दाईं थोड़ी बातचीत कई लिए दे, तिनची जान समझ ली हमहू इनका और ये हमका। अरे बापा रे बापा, ई तो सरवा तगड़ा दिमाग लगाए बा। पता लागे दुइ चार बात करे के बहाना, ई सार बतलाई लिए थोर थार, और लड़की के ऐसे लगाव होइ जाए, तब तो सब मामले गड़बड़ होइ जाए। हम बतियाए कतई न दियब। का कहत है अगुआ, ले जाई बतियाई ली थोर थार? अरे राजू, तुहू का जनी का फालतू वाली बात ही करत है, है नहीं तो। अरे लड़की पसंद बाटे, शादी बियाह होइ जाए, वहीं अपने घरे लइके जाया, जितना मन कहे उतना बतियाया। का रे माई, अगुआ सही कहत है? अरे भइया, हम तो कहत रहन है कि कुछ बतियाई लेते, तब अपन एक दूसरे के जान समझ लेते तिनची। अरे चाची, लड़की लड़का के देखवारी करवाई दिहू, इहे इतना बहुत होई गवा, जबकि ई सब बहुत ठीक बात ही ना हुए। अब लड़की लड़का पसंद कइ लिहे हैं और फालतू वाला काम ना करा, जानियो। हाँ, अबहीं से चले बतलुआई दिए, ओकरे बाद में हमार बिटिया बोले लागे तो कहिए कि पतोहिया जबान लड़ावत है। हाँ चाची, अबहीं के एकदम नंबर वन बात ही कहियो। और का चाची, बात सही बाटे, अबहीं से खोपड़ी जिन चढ़ावा, नाहीं पतोहिया बाजे जाए के घर तोहरे ना, तब हमसे जिन कहियो कि पतोहिया बाजत है। चल ठीक बा माई, फिर रहे दे, बातचीत ना करबे। और कपड़ा उपड़ा जौन लाए हैं इनकी ताई, चीज बत, पैसा कौड़ी, फल फूल, मिठाई, कुल दे दे इनका। चल फिर चली घरे। तो हना लिया अगुआ भैया, हमार लड़की के अपन कपड़ा लत्ता बाटे और जेवर बाटे, यही में काने महके बाटे, गटई महके बा एक ठू, एक ठू पायल बाटे और अपन पांच सामान बाटे सोने के, अपन दे दिया। और पांच जोड़ी कपड़ा बा और दुइ तीन ठू साड़ी बा। अरे मोरी मैया रे, अरे जिज्जी, ई तो देखवरिया में पूरा हरे सामान दे दिया था। हाँ बहिनी, बिटियावा हमार भाग्य के बड़ी तेज निकरी। हना लिया भैया, एमा मिठाई उठाई बाटे और फल वल, इहो दे दिया। लिया, ले लिया। ले माई, ले जा धर। अच्छा ठीक बा, अब जौन दिए लिए के रहा, दे ले लिया। अब आप सब चलत जाए और हमहू चलबे, हमें बड़ी लेट हुअत बा। अरे रुका रहा अगुआ भैया, काहे इतना हड़बड़ान हया? अबहीं कहाँ होई गवा? अबहीं तो अंगूठिया पहिरउबे नहीं कीस हमार बेटउआ। अरे बापा रे बापा, ई सार अंगूठी का पहिराई दे, तब तक जान लिया आधा बियाह होई जाए एकरे साथे, सब कमवे गड़बड़ाई जाए। ले भैया अंगूठिया ले और पहिराई दे लड़किया के जल्दी से। हाँ, हाँ माई लाव। हे अगुआ, तू हरिया जा, इनका हरिया आवे दिया, हम अंगूठिया पहिराई दी। हाँ, ए भैया, तुहू का जनी का अंगूठी फंगूठी पहिरावा चक्कर में रहा है। यहाँ हमार पेट गड़बड़ बाटे, अब जल्दी दे दी, वैसे अब चली। हना लिया फिर अगुआ भैया, लिया अंगूठिया। लावा, लावा, हथवा अपन दिया, हम पहिराई दी अंगूठिया जल्दी से। हे लावा, हम पहिराई दी, हाली हाली छुट्टी मिले है, वैसे देर हुअत बाटे, तो ये सब इम 10 ठू रसम निभावा, हे हो करबा, देर हुए। ए, हम पहिराई दिया, छुट्टी मिली। ए, यही सब जने अब्बे 10 घंटा पहिरउबा, तमाम 50 ठौरे रसम करबा, यही वैसे देर हुअत बाटे। चला, चला, ठीक बा अगुआ भाई, कौनो बात नाई ना, कौनो बात नाई ना। चला ठीक बा फिर भैया, अब जौन हुए के रहा होइगा, और देख लिहा, और पसंदी पसंदा होइन गए, और शादी बियाह का डेट जौन धरे के होए, तौन हमसे अपन बताई दिहा, हम आके इनके सबसे बताई देब, दिन बार पक्का होई जाए। चला फिर ठीक बा भैया, हमरे सब अब चलत है। हाँ, हाँ चाची, प्रणाम। चला बेटी, चला घर में, चली देखी तोहार बूढ़ा काव काव दिहे हैं। बतावा ले, इतनी सुंदर लड़की, और हम इनके देखवारी करवावत हई ससुरऊ के, भुअचू राम के। न कौनो चीज की अकिल बा, न सहूर बाटे। अगर हम पहिले लड़की देख लिए होइत, तब हम कतई एके देखवारी कराइत ना, हमहिन बियाह करित एसे। लेकिन अब कवन ऐसन हम दिमाग लगाई, कैसे हम पटाई एका? चला, अबहीं तो समय हइये बा, कौनो न कौनो दिमाग लगाउब जरूर। हाँ, ये लड़की से शादी हमहिन करब, इनका सरऊ तो ऐसे शादी हुआ न दियब। का बताई भैया, आज तकले बहुत देखवारी करवायन, बहुत लड़की लड़का के शादी बियाह करायन, लेकिन इतनी सुंदर लड़की तो कब्बो हम देखे नाई रहे। बतावा भैया, हमहू केतना बेवकूफ हई। एक दाईं देखवारी करावे के पहिले लड़किया देख लिए होइत, तो का करे हम देखवारिये कराइत, हमही न बियाहवा कइ लिए होइत। बतावा भैया, ऐसने लड़की और पहिले हमका मिल गए होत, तब आज हमरे तीन चार ठो लड़का बच्चा होते। खैर, कौनो बात नाई ना, अभी सोचा कि कवन दिमाग लगाई कि लड़की सेट होई जाए। चला ठीक बा, कौनो न कौनो दिमाग तो लगौबे करबे। अरे ए चाची, चाची हो, अरे चाची कहाँ गई हो? समधिन ढेर के सामान दई दी, लइके घुसरी गई बूढ़ा। हाँ, कहाँ अगुआ भैया, का आए? अरे चाची, तोरे बिटिया के बियाह सेट कराई दिहन, लावा कुछ मिठाई उठाई खवाबू कि नाय? अरे अगुआ भैया, काहे ना मीठा उठा खवाउब, हैं? भला इतना बढ़िया घरे हमरे बिटिया के बियाह सेट कराए है, इतना बड़ मनई है भैया कि देखत हा, देखवरिये में हमरे बिटिया के गहना से लादि दिहिन। काने महकै, गटई महकै, नकुनौ महकै, गोड़े महकै, कुल दिहे हैं। और जानत है, सात ठौरे तो सूट बाटे आ तीन ठौरे साड़ी बाय। अब भैया एक टोकरी भर के सेव, संतरा, अंगूर, मौसम्मी और छेना, रसमलाई और पेड़ा, अरे भैया मिठाई, फल एकदम गांज दिहिन। रुका भैया, तू बैठा, हम जाई ले आई मिठाइया और पनिया, खाए पी लिया तब जाया। हाँ, हाँ, जा ले आवा, खाए पी के जाबे कर। ए मिठाई सिठाई त एक ठो बहाना हुए। हम तो सोचत हई कुछ देर रुकित, त लड़कियवा के देख ली त का दाई और वैसे जुगाड़ लगाए के कुछ बातचीत कइ लीत। देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार, अब जाके आया मेरे बेचैन दिल को करार। देखा है पहली बार जानम की आंखों में प्यार। हना लिया भैया लड्डुइया खा, पनिया अब्बे लइके आवा दे बिटिया हमार। अरे वाह, इहे तो हम चाहते ही रहन है कि एकाध दाई इनके बिटियावा निकरे। अच्छा ठीक बा सासू जी, लावा खाई। हैं? का कहे भैया? अरे हमार कहे के मतलब कि अपने दामाद के हुए वाली सासू जी। अच्छा, अच्छा। ए बिट्टी, लाया पनिया। लिया अम्मा पनिया ले आयन। बिटिया हमार पनिया ले आई भैया, लड्डू खाए पनिया पी लिया हाली से। धई दिया, धई दिया, यहीं पे हम पी लिया था, धई दिया। बड़की जीजी, ए बड़की जीजी। अच्छा हे भैया, हमार देवरानिया बलावत बा, का जानी का करे ताई। जाई हम तीन चीज सुन ली, आ तू पूछ लिया बिटिया से जौन कुछ पूछे के होए। ठीक बा, जा, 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 हम पूछ लियब, जा। अरे वाह, बुढ़िया चली गई, यह बढ़िया मौका बा। आवा बैठा, काहे खड़ी है? लिया पनिया पी लिया, हम जात है। अरे रह जा, जाई अब्बे। अच्छा ई बतावा, मोबाइल चलावत हियो? हाँ, चलाई थी। अच्छा, तोहर मम्मी खरीदे रहिन कि तोहर पापा? नाही, बीए पास किहे रहन त स्कूलवा में मिली रही। अच्छा, अच्छा, पढ़े के ताई लिहे है। चला भैया, लड़की ठीक ठाक देखात बा, संस्कारवान। अच्छा सुना, अपन फोन नंबर हमका दे दिया, काहे से अब्बे कौनो काम लाग जाए, लड़का वाले कुछ कहे वहे, तो अपन हम फोन करके बताए दिया करबे। ठीक बा, लिखा। हाँ, बतावा। 979311767869। चला ठीक बा, नंबर हम लिख लिए हई, और कौनो काम लागे तो हम फोन करब तो उठायू, उठौबू कि नाय? ठीक बा, उठाउब। अच्छा, ई बतावा, लड़कवा जौन तुहे देखा आए रहा, उ पसंद बा तुहका? हाँ, जब हमरे मम्मी का, हमरे चाची का, हमरे दादी वादी सबका पसंद आहे, तो हमहू पसंद आहे। और हम, जैसे बियाहवा हमरो नाई भवा अबही, ओकरे मारा हम कहत हई। अच्छा ठीक बा, अब हम जात हई, और शादी के दिन बार जस धरिहैं लड़का वाले, वस हम फोन कइके बताउब। अब फोन करब तो उठायू जरूर, ठीक बा? ठीक बा, उठाउब। चला भैया, लड़की सीधी सादी देखात बा, एका पटाउब जरूर हम। कहो हे जीजी, इहै कहाथिन मनई किस्मत चमकई का। बतावा, अपने सब केतना गरीब है, केतना बड़ मनई घरे रिश्ता लाग गा बिटियावा के अपने। जानू दखिनहा बहिनी, बिटिया अपन करम तकदीर लइके उतराथिन, तो उनके भाग्य में जवन रहत है, उनका मिलत है। सही कही जीजी, देखत है बुढ़िया केतना सामान ले आई रही देखवारिया में। आज तकले टोला पड़ोस में बहुत देखवारी भई जीजी, हमरे नाते और रिश्तेदारी में बहुत देखवारी भई, लेकिन ये से देखवारी नाई देखे रहन जीजी। एतना सामान तो सगाई में नाई केहू गिरत, जेतना सामान लइके आई रही बूढ़ा। हाँ बहिनी, अहे कनवा वनवा महका केतना जबर जबर बाटे, एतना गम्हीर गम्हीर तो बहिनी केहू बियाहे में नाई देत है। सही कही जीजी, कुल तो ठीक है बा जीजी, लेकिन एक बात हमका नाई ठीक लाग। कवन बात दखिनाही? इहे जीजी कि बिट्टी के बुढ़िया हमें सही देखाती रही और लड़कवा ठीक है ठाक बा, लेकिन ई जवन अगुआवा रहा है, यके तो दिमाग हमें नाई सही लागत रहा। आ काहे बहिनी, एतना बढ़िया अगुआ है, तू कहती हो दिमाग है नाई सही बा? अब नहीं अगुआ तो एतना बढ़िया घर देखाए हैं हमारी बिटिया वक्त नाई, और तू कहती हो ठीक है नाई है? नाही जीजी, वस बात ही नाई ना, लेकिन का जानी काहे का हमका बहुत अलग टाइप में देखात रहे। कहूँ कुछ गड़बड़ सड़बड़ त नाई ना, नाई दाल में काला हुए? नाही दखिनहा बहिनी, ऐसन कुछ नाई ना। हम गए है उनके घरे, बहुत बढ़िया मनई है। हाँ जीजी, बियाह हुआ बार बार नाई हुअत, एक दाई होई जात है ना तो जिंदगी भर की ताई होई जात है, तो बहुत जांच पड़ताल कइके तबे करी बिटिया के बियाहवा। बाद में धोखाबाजी वाला काम ना हुए। नाही दखिनहा बहिनी, ऐसन कौनो बात बाय नाई ना, आ तू मन में शंका जिन पाला, जानी उ सब बढ़िया बाय। चलो बढ़िया बा जीजी, सब कुछ ठीक है ठाक रहे तबे सही है बा। अच्छा हे बहिनी, अब बैठा ना जानियो, अब उनके सब जल्दिए बियाह करे कहे हैं, और चल अपने सब तब तैयारी कैली, पता नाई कहिया क डेट रखी दिए। ठीक बा जीजी, चला फिर जौन कहा करी। बतावा ले, लड़की देखे गए रहन तब से केतना दिन होई गवा, हमार सरवा दिमाग ही ना काम करत बा कि कवन दिमाग लगाई कि लड़की सेट होई जाए। अब तो भगवान के हाथे में हमार नैया बा, मनई हमार बेड़ा पार करें। और हो अगुआ भैया, भले है? अरे चाची, आवा, आवा, बैठा। कहा चाची, का समाचार बा? कौनो अर्जेंट काम? हाँ भैया, अर्जेंट काम बा, तबे त आयन है। कहा चाची, कौन काम बा, बतावा फिर। कहो भैया, दिन भर तो धराई दिया हमरे बेटउवा के बियाहवा के, और चारे दिन बियाहवा रही गवा। और तुमसे कहे रहन कि भैया तंची उनके सबसे पूछ के बताया हमका कि उनके घर में केतना परजा आया है, मने केतना घर के मनई है, नेग वग लिए वाले, कई ठो साड़ी लइके जाए के बा, एका कुल पता कइके हमें बताया ना। अरे हाँ चाची, एका तो हम पूछबे नाई किहन, लेकिन चाची तू चिंता जिन करा, तू जा अपने घरे, और आज हम जात हई लड़की खिया, और जाए के उनके घरे पूरा सब पूछ लेबे कि केतना उनके घरे परजा है और केतना नेगहरू है, सब कहाँ कहाँ का चाही, सब डिटेल हम लइके आउब तो तुहे फोन कइके बताउब। ठीक बा भैया, चाहे फोन में बताया और नहीं घरे चला आया, आया खाए पी के तबही लागे आया। ठीक बा, ठीक बा, आप जाए निश्चिंत होइके, हम कुल पता लगा के बताई थी। इहे कहा बा भैया, जे भगवान के ऊपर भरोसा करत है ना, तो भगवान ओका जरूर मदद करत है। हम तो भैया इहे सोचते रहन कि कौनो चांस मिले तो हम लड़की अखियाँ जाई तो अपन जुगाड़ बनाइत। अब तो भैया हमें चांस मिल गवा। चलत हई, अब हम अपन दिमाग लगाउब। चाची, ए चाची, अरे कहाँ गई बूढ़ा? का करी भैया, मने मन सासे कहे के मना कहत है, लेकिन अबे कह दिया अब तो बुरा मानी जइहैं। बियाहवा हुए दिया तब तक बूढ़ा सास कहबे करबे। मम्मी ना आए हैं, गए हैं खेते। अरे हमार करेजा, तू आई गयू, तोहरे मम्मी से हमें कवन मतलब बा? कुछ कहा का? ई कहत हई कि तोहरे घर और केहू नाई ना? नहीं, मम्मी और चाची गए हैं खेते। तब तो बढ़िया चांस बा। अब यह समय बा, यही बाजी मारी ली, नाई फिर चली जाए लड़की हाथे से। काव बताई, हम अकेलन में तुमसे बात करैया रहन है और बहुत जरूरी बात तुम्हें बतावे के बा। अच्छा, तो ठीक बा, हम अकेले है, बतावा का बात बा? ई कहत हई ना कि जौने लड़कवा से तोहार देखवरिया हम कराए हई, जौने से तोहार बियाहवा ताई भवा बा, उ लड़कवा ठीक नाई ना। ठीक नाई ना? तब काहे के देखवरिया करवाया है? अरे का हम बताई, पहिले हम जानत नाई रहन है, बाद मा हमें कुल पता चला, तब तुहें बतावे चला आए। जानत हयू, एक नंबर का सरबिहा बाटे, शराब, गांजा, भांग, कौनो नशा वसे बाकी नाई ना कि कौनो नशा ना करत हुए, एकदम बेकार मनई बा। इहे जान लिया, अगर वसे बियाह करबू ना तो तोहर जिंदगी बर्बाद होइ जाए, जिंदगी। जब इतने खराब लड़का रहा उ, तो काहे के हमार सदिया से तय करवाया है, हैं? अरे हम काव कही, गलती त हमार हइये बाटे, लेकिन जानत हयू हम बिल्कुल भी ओकरे बारे में ना जानत रहन कुछ। उ तो जब तुहका देख के गयन है कि तू इतनी सुंदर है, इतनी पढ़ी लिखी है, तब हम लड़का के बारे में पता लगावे के शुरू किहन, तब जाके हमका पता चली कि बहुत बेकार लड़का बाय। जानत हयू, अब की होलिया के दिना वही बड़के नलवा में परा रहा रतिया भय, सबेरवा ओकर घर वाले सब घिर्रा घिर्रा लइके गए हैं। का बताई, हमका बहुत दुख हुअत बाटे कि गजब हम केतना गलत लड़का से तोहार बियाह करावत रहे। बतावा ले, अब चारे दिन बियाह रहि गवा बा, कारड वारड छप गवा बाटे, अबे हमार शादी न होए तो हमरे मम्मी पापा के केतनी बड़ी बदनामी होए। बतावा तो, ऐसन काम करे के चाही तुहका? अरे अब गलती तो केहन है, लेकिन अब हमरे गलती के क्षमा करा, अब हम काव करबे करी। काव करबा का? अब्बे जौन हमरे साथे करे है, वो तोहरे साथे केहू करे तो तुहें कैसन लागे? बतावा, अब्बे हमरे मम्मी पापा सुनिहे तो उनके सबके ऊपर काव गुजरे? केहू मुँह देखावे लायक रह जइहे गाँव समाज में? और वही दरुहा लड़का से तो हम बिल्कुल भी शादी न करब। मैं अपन जिंदगी थोड़ो खराब करे के बाटे। पढ़ी लिखी है, समझदार है, तो चल हम दरुहा सरबिहा से शादी कर लिया। हाँ, तो हम तो खुदे कहत है कि वैसे शादी न करा, नहीं तोहर लाइफ खराब होइ जाए। वो दरुहा सरबिहा मनई से तो हम बियाह कतई न करबे, चाहे हम जिंदगी में कुंवारे रही। हाँ, लेकिन ई बतावा, चारे दिन हमार बियाह बचा बाटे, अब्बे बियाह ना हम करबे, इनकार कर दिए बियाह से, ना तो रिश्तेदार खिया गाँव देश में चारी ओरी नेवता बटी गवा बाटे, तो कितनी बड़ी बदनामी होए हमरे मम्मी पापा का। हाँ, हम तोहार बतिया मानत हई, लेकिन एक ठो उपाय बा हमरे लगे। अगर ओका कई लेबू ना, तो जान लिया तोहरे मम्मी पापा के इज्जतियो ज्यादा ना जाए और तोहरो लाइफ ना खराब हो। कौन उपाय बा, बतावा? पहिले तू ही बतावा, हम तुहका कैसन लागी थी, पसंद है कि नाय? बतावा शर्मा जिन, वैसे हमार अबहीं शादी नाय भई बाटे, और भाई हमहू अबहीं पढ़ाइये करत हई और साथे साथे कामो करी थी। देखा, अपन घर दुआर हम अपने दम पे बनवाए हई, और अब की गड़ियो खरीद लिहे हई। अगर हमसे बियाह करे के तू तैयार हुआ तो हम तुमसे बियाह कई लेबे, और तोहरे मम्मी पापा की इज्जतियो ना जाए। बात तो सही कहत बा लड़का। वैसे भी जौन लड़का देखाए रहा, उ लड़का हमें पसंदो नाय रहा। ई लड़का हमें पसंद बा। हमार मन कहत बा बियाहवा कई लिए नहीं से, तौने कम से कम हमरे माई दादा की इज्जतिया तो बची रहे। अच्छा ठीक बा, फिर हम तुमसे शादी करे के ताईं तैयार है। तब फिर चला, चला यही लागे मंदिरे में बियाह कई लिया जाए, ओकरे बाद चली कोर्ट मैरिज कई लिया जाए। ठीक बा, चला। अरे मोरी मैया रे, ई तो हमरी जान हुए अगुआवा हुए। आई जीजी के बिटियावा के लइके कहाँ जात बा? कहो भैया, तू तो वो नहीं हुआ जवन देखवरिया करावे आए रहे? हाँ, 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 सही पहचानियो। तई हमरे जीजी के बिटियावा कहाँ लइके जात है? अरे हे चाची, जानत हयू, यनकई बूढ़ा आए हैं बजरिया में, और कुछ सामान वामान खरीदती है यनही ताय। तो कहिन कि हमका पठाइन, कहिन जा भैया गड़िया लइके और हमरे पतोहिया के लियाए आवा, अपन उनके पसंद के जवन साड़ी वाड़ी लिए के बा खरीदवाए दी। वहीं लइके जात रहे। अरे तो जब उनका दियइन का रहा तो घर ही ना आइ गए होती, लइके दे देती। अरे तो वह शादी ब्याह के सामान खरीदती हैं, ब्याह हम देबे करी है ना, और जवन कुछ सामान होए वका दे दे हैं। वैसे एक काम और होइ सकत है, अगर तोहरे दोनों जनी पैदरे जाए चाहा तो पैदरे चली जा बजरिया ले, अपन इनके बूढ़ा वहीं हैं बजरिया में, अपन जौन दिए के होए दे दे हैं, पैदरे लइके चली आयु। हाँ, मने हमरे ऊपर न विश्वास हुए तो फिर तू ही लइके चली जा। अरे नहीं नहीं भैया, क्या जाए वतनी दूर पैदरे बजारी, हम थकी जाबे। एक काम कर भैया, तू ही लइके चला जा, अपन जौन दिए के होए दे दिए, फिर लाके पहुँचाई दिए। ठीक बा, जब कहत है तो फिर जात है लइके। अच्छा सुना भैया, लइके तो जात है, लेकिन जल्दी से पहुँचाई दिया हमरे दीदी के बिटियावा का। ठीक बा, हमें काव करे के बाटे, इनका बूढ़ा अब्बे जौन लिए दिए के होए दे दी हैं, ओकरे बाद लाइके छोड़ी जाबे। हाँ हाँ भैया, तनी जल्दी पहुँचाई दिहा। अरे मोरी बहिनी, खेते से आयन, बड़ी थकाई लाग गए। छोटकी, ए छोटकी, तनी एक लोटा पानी ले आव त। अना लिया जीजी, पी लिया पनिया। हाँ लाव पी बहिनी, बहुत जोर पियासी लागी बा। आ करे छोटकी, ई बताओ, बिट्टी नाई देखाती बा, कहूँ गई बा का? तू ना जानतू जीजी, बिट्टी तो गई बाटी न अगुआ के साथे। अगुआ के साथे काव करे गए हैं बहिनी? ये जीजी, अगुआ आए रहे और कहिन कि इनका बूढ़ा वही बजरिया में सामान वामान खरीदती हैं और इनका बुलाए हैं, तो वही आए रहे, गाड़ी बैठा के बिट्टी के लइके गए। अच्छा अच्छा, चला ठीक बा, तब तो अब थोड़ी देर में आइन जाई। हाँ हाँ, अब लइके अउबे करी। करे दखिनाही, एकदम संझा होइ गए, 5 बज गए, अबहीं अगुआ लइके आए ना बिटियावा के हमरे। हाँ जीजी, कहिन तब अब तुरंत लइके आवत है, लेकिन अबहीं तक ना लइके आए। हे जीजी, फोन लगावा अगुआ के लगे। जिस नंबर से आप बात करना चाहते हैं, वो अभी स्विच ऑफ है। अरे मोरी बहिनी, अगुआ क त मोबाइलवा स्विच ऑफ बाय। आही रे मोरी मैया, अब कैसे पता चले जिज्जी? समधिन, अरे ए समधिन जी, अरे का हुआ समधिन जी? आप अचानक, कौनो अर्जेंट बात होई गई का? अरे समधिन जी, अर्जेंट नाय, बहुत भारी घटना घटी। घटना? कवन घटना बहिनी? अरे बहिनी, उ अगुआ जौन दहिजरा पूत रहा, उ हमरे लगे फोन करे रहा वहीं के, कहत बा कि हे बूढ़ा, तोहार बेटवा यह लड़की के काबिल नाई ना। और हम लड़की के भगाई लायन, भगाई के लाके मंदिर में शादी कइ लिहन, कोर्ट मैरिज कइ लिहन। अब तू अपने बेटवा के ताईं दूसर लड़की हेर लिया। आई रे मोरी मैया, ये अगुआ दहिजरा पुतवा ये इतना भारी कांड कइ दिहिस। अब्बे हम कहत रहन जीजी कि एकर नियति हमका ठीक नाहीं देखाती बा, एकरे ऊपर नजर रखा, लेकिन तू तो हमरे बतिया के विश्वास ही नाहीं की।